चली भैया, हाली हाली, ना देर होइ जाई। अरे हे झिनकुआ का बप्पा, झिनकुआ का बप्पा हो, रुका रहा हो। अब काव घटि गए, अबहीं त निकरे हैं घरा से, ई का मटकी बलावे लागी। का हुआ रे मटकी, का होई गा तनकी घरे में, का घटि गए? अच्छा ई बताओ हमें, कहाँ तू जात हो इतना हाली हाली में? वह बतिया काहे बार बार रटवावत है? जानत है भगलुआ के मेहररुआ का आज डिलीवरी है, ओकर पिराए लाग। अरे त पिराए लाग त का तू ही होवइबो? उम्हे तोहार कौन काम? कहूँ तो मेहरारू थोड़ी ना हो कि जौन तू ही जाबो तब्बे होई। हरदम उल्टा पुल्टा सोचे लेता है मटकी, कबो सीधा बात तो सोचे नहीं। अरे पिराए लाग ओकर त गाड़ी घोड़ा के इंतजाम करे के पड़ी कि नहीं करे के पड़ी? कि उ पैदल जाई अस्पतालवा तक? जानत है प्रधानी जीते के तो इतना ना तो इतना तो हमें करे ही पड़ी। नाई लागब बाजब सबके पीछे तो कैसे हमें सब प्रधनिया जिताई? ऐसे नाई जिताई देई घरा बैठे। घर का मनइन का तो दिल जीती नहीं पावत हो, आ चला हो तू प्रधानी जीते। जब देखो तब फुर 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 भागा रहा था। कबो घरे नहीं बैठबो कि काव घटा है, काव बढ़ा है। घर के मनई से मतलब नहीं बाटे तुहैं। उहे गाँव के मनइन के पीछे पड़ा रहा था हरदम। एक काम करो, आपन ले लियो। हाँ, आपन कपड़ा लत्ता, बोरिया बिस्तर जौन है कुल ले लियो, हुंडी भाड़ा कुल जाओ, उन्हिन के घरे रहो, वहीं उन्हें सबके हरवाई चरवाई करा और वहीं रहो। कौनो जरूरी नहीं है घरे आवे के। जब प्रधानी जीत जाओ तब आयो। अरे मटकी तै गुस्सा ना, अरे जब हम जीत जाब ये प्रधनिया, तो तै जब चलबे ना गौवा में की गुजरबे कि हो प्रधानिन जात ही प्रधानिन, प्रधान के मेहरारू प्रधानिन, तोका सब प्रधानिन प्रधानिन कही। हमरेन के पास बड़ा रुपया पैसा होइ जाई, जानत है, ओका जीते के बाद मनई रईस होइ जात, अमीर होइ जात। ऐसा नाई जिंदगी हमरेन का गुजरी। बहुत सुख चैन लिखा है मटकी, सिर्फ बर्दाश्त कर कुछ दिन का। दिया तब हमरेन के हाथ में कितना रुपया रही, और ऊपर से नौवो रही, बनवारी प्रधान, मटका प्रधान, समझे? हाँ, हाँ, जाओ, तू बना प्रधान, हम नाई बने का प्रधानिन। तोका समझाए बेकार है, ठीक है, हम चली था मटकी, हमें बड़ा देर हुआ था, नहीं कहूँ वहीं अगर होए होवाई जाई तो दिक्कत हो जाई। अपन तो एक्का लड़का ऐसे नहीं गए रहे हवावे, जौन गौवा भर के मेहररुअन के डिलीवरी के पीछे बाझ आयो। एकरे बहसबाजी के चक्कर में बाझब तो होइ जाई बहुत देर। भैया बनवारी निकल जाओ यहाँ से। जा, जाओ, अटू पतुआ बाटी, खाए खाए वाली रही रहा थी, एक्का काम न काज दिखात है वका। यही में हम घरहू मरी और बहरहू मरी, और भतार काटा खाए खाए वाली रही रहा थी। और ना झूठा लगान अपने जीव का बवाल। खाना बन जाई, कहिए, "मम्मी जी, बन गया है तो दे दीजिए, खा लें, बहुत जोर का भूख लगा है।" भतार काटो नहीं के, अपने सुख कत्ती लाए हैं, अपने सुख करे लागी आई काय। चली दादा, चौवा चांगर के कोयर पानी दे गई। ई बनवारी दहिजरा पूत ना कब्बा सुना है, और ना कब्बा सुनी। वही गौवा भर के पीछे मरा है, जिंदगी भर मरी। हमरे बारे में तो क्या सोचे वाला है ये नहीं, दुनिया में पैदा नहीं भा है। मैं ककड़ी की बतिया बलम खरबूजा मिले सखिया। मैं ककड़ी की बतिया बलम खरबूजा मिले सखिया। सास मेरी लड्डू ननद मेरी पेड़ा। सास मेरी लड्डू ननद मेरी पेड़ा। मैं हूँ अजब खवैया बलम हलवैया मिले सखिया। मैं हूँ अजब खवैया बलम हलवैया मिले सखिया। मैं ककड़ी की बतिया बलम खरबूजा मिले सखिया। मैं ककड़ी की बतिया बलम खरबूजा मिले सखिया। कहो, का करत हिउ? देखात नाई बाटे, बैठी हन। उहे तो कही तो काहे बैठी हिउ? चल के खाना वाना बनाई डारा, भूख लाग बाटे। हम खाना वाना नाई बनाई, एकरे चक्कर में ना रहो। तो का करे के आए बाटिउ तू, खाना नाई बनैबू तो? तुहे देखे आई। चलिए देखो, निक लागी था यार, यहाँ से देखो, ऐसी स्मार्ट लागी था ना। दच्चित रहू, दलिद्दर रहू, दाँत निकारे देखा, नीक लागी था ना, खपड़ा हऊ, बड़ा नीक लागत हऊ। आइन हमसे खाना बनावे के ऑर्डर दिया है, जाओ चाहे तू चाहे तोहर महतारी बनावे खाना पानी, हमरे चक्कर में ना रहो, ना उपास से सूतक परी, जान ली हऊ। जैसे मन परे तो झीन का लड़का हुआ है, देखा नीक लागी था दाची दुआरे, है नहीं काय, खपड़ा आयस। अरे डार्लिंग, काहे गुस्साए लागत हियो? गुस्साए ना तो का करी? जही हुआ था तही हुकुम पे हुकुम, हुकुम पे हुकुम, एकदम रानी नहीं नौकरानी बनाए के रखे हैं। सोचे रहन रानी जब रहब, ओ देखो सब खाना पानी का हुकुम हमें चलावत है। एक तो गैस खत्म होई गा है। जाओ, जाओ चूल बार के वहीं फूको खाना पानी, हमसे ना मतलब है। हाँ, और जब बन जाए तो बुलाई लियो, दू कवर खाई लेबा हमहू, हमरो भूख लाग है। अच्छा ठीक बा, गुस्साओ ना, खाना पानी की बात है तो जाए हम ही बनाई दी था बस। अब गुस्साओ ना, शांत हो जाओ। ए, चली भैया बनाई लिए, जल्दी जल्दी होई जाए। हाँ भाई, देखी जरिए जरिए कुछ डाल दे। जा, जा बनाओ, जा, अब चूल फुकबा तब मजा आई, जा। हाँ तो भैया, 50,000 नगद लेके आई, गाड़ी लेके आई, 80 अंगूठी लइके आई, तो हम काम करब? हम ना करब काम वाम। हाँ, भले नौकरानी ना लाई, लेकिन नौकरानी राखे भरे के कीमत लइके आई, तो चाहे इनके माई करे, चाहे ये करे, हम तो नाहीं जाब करे धरे। हाँ, नाहीं करे, हम यहाँ काम करे आई कि आराम करे आई? हम यहाँ आराम करे आई, काम नाहीं। इसे हम एक्को काम नाहीं घुसकाई, जेकरे गरज पड़े ते कराई, हम ना करब। फूकत फूकत हिम चूल्हा मुहा हुआ कुल ढोई गए। चला दादा, खिचड़िया बनाई दिहन। चली अम्मा से खटैया मांग ले और खिचड़िया में डाल दे। हाँ, अब तब निक लागी, चटक हो जाई तनी। अम्मा, ए अम्मा, तनी खटाई ले होते तो दुई कल्ली। ए, का करबे खटाई? का करे के खटाई मांगत है? अरे अम्मा, यहाँ खिचड़ी बनावत रहन तो कहन ला दुई कल्ली खटैया डाल दे, तब तनी चटक हो जाई। हाँ? का बनावत है खिचड़िया? और का अम्मा, अब दुल्हन से कहन जा बनाए डारो खाना, तो कहती हम नाहीं बनाए नाहीं पाइब खाना पानी, नाहीं सुनी तो हम कहन चली हम ही बनाए डारी। उछिन लगाड़ू, हमसे काहे नाहीं कहो? अब का अम्मा छोटी छोटी बात कही, हम कहन भूख लागे चली अपने बनाए डारी, तो दे देते खटैया दुई कल्ली डाल देते तो चटक हो जात तनी। आ खटाई वटाई जाए भाड़ में दही जुरुक गाड़ू, बैठ के अपने मेहरी का मोबाइल चलवावत है और तू खिचड़ी बनावत है। चली तो देखी तो कहाँ है भतार काटो, नाज बताई था कि यह सहूर सिखाए कन का महतारी बाप भेजिनी कि अपना बैठी रहो, वलेरी रहो, मोबाइल चलाओ और मर्दे से खाना बनवाओ। चली था, चली था, मिली था उनसे हम। हाँ, आज उन्हें जवाब दियत परी कि उनके महतारी बाप यह कुल रवा सहूर सिखाए के भेजी ना कि जाओ बहिनी ससुरारी में काम ना करू, सूती बैठी रही और बूढ़ा से और मर्दे से काम करवाए, खाना पानी बनवाए। चली था। हमरे पियवा के कमाई में समाई नाही बा, हमरे पियवा के कमाई में समाई नाही बा, हमरे पियवा के कमाई में समाई नाही बा, हमरे दलियो नाही बा, हमरे चौरो नाही बा, हमरे दलियो नाही बा, हमरे चौरो नाही बा, दलिया में डाले कती हमरो खटाई नाही बा, दलिया में डाले कती हमरो खटाई नाही बा, हमरे पिया के कमाई में समाई नाही बा। भतार काटा वक बिगनो ढरना हो, बैठी हुआ लरी वो मर्दा से खिचड़ी बनवाए के खटाई डलवावती हूँ मैं, हाँ? और कहती हूँ, हमरे खटाई नाई बा, हमरे चौरा नाई बा, हमरे दलिया नाई बा। हाँ? इतना भारी महा बेइज्जती करत हूँ हमरे ऑडियंस लोग से। अरे मम्मी जी, मैं तो गाना गा रही थी। जानी था, मम्मी जी गाना गावत रहे, जानी था। भतार काटा नहीं का, ई बताओ कि मर्दे से काहे अपने खाना बनवावत हूँ? तारे हाथ में मेहंदी लाग है? मेहंदी नहीं लगा है, लेकिन लगा लूंगी, पर मैं खाना नहीं बनाऊंगी। मैं खाना वाना नहीं बनाने आई हूँ इधर। आप जाओ बनाओ, चाहे आपका बेटा बनाए। सुना भैया बाबू लोग, देख लियो, देख लियो माई का काटिन खाना नहीं बनाई। अनका हम लाए हैं ना आरती उतारे कती। ए खाना पानी नहीं बनी है, महारानी अस बैठी है। हाँ, अब बन जाई और जइहे लील लीहे। गटक के सुतिया फिर आराम करे आही आराम। और क्या, इतना दान दहेज लेकर आई हूँ काम करने के लिए? मुझसे नहीं होगा काम काज। आप जाइए करिए, चाहे आपका बेटा करे, चाहे नौकरानी रख लीजिए। इतना तो कीमत में लेकर आई हूँ अपने नैहरे से। हाँ, काम करे कती हम नहीं आए हैं, बात जान लियो। मने 50,000 रुपया या कर, गाड़ी या कर, और ऊपर से जर जेवर अलग लाए हैं, शिखर अंगूठी अलग लाए हैं, इतना कुल सर सामान लाए हैं काम करे कती। थोपिया थोपिया तो धई लियो, एको रुपया में के हमें दियो, जब हम काम करब? हम काम हम नहीं करब, ई कुल हम तेरे सबके दियन, हम आराम करे कती, हमें आराम करवाओ बस, बताई देई था। अरे रे बाप रे बाप, चलो तू खाओ, खाओ, देखी तो कैसे तू खाती हो। कैसे नहीं तुम्हें खाए देबो मटका, कैसे नहीं खाए देबो? नहीं खाए देबो ना तो तोहर हम तनिया काट के खाई अब। अरे मोरी मैया, ई का कहते है रे दुल्हनिया ताई? और क्या, खाने में कुछ तो होना चाहिए ना। अब नहीं देंगी खाना पानी तो आपका तोंद है ना, सोएंगी काट वाट के खा लूंगी, बता दे रही हूँ। नहीं, मेरे पहले खाना पहुंच जाना चाहिए मेरे सामने एक थरिया भर के। हाय रे बाप, ई तो हमहू से ढांसू निकरी दादा। चली थन के महतारी बाप के लगे फोन लगाए के सारा शिकायत करी थे, उन्हीं सब इन्हें समझाए पाइए, हमरे तो बस का नाई है दादा। ये भैया जान लियो, बियाह कइ लिया तो कुल मजा ही मजा है। हाँ, जौन कुल घूमत टहरत रहो ना, कुल होई जाई बंद। करो ये मेहरारू घर में सेवा। हमरे साथे तो ये भा है दादा, ये देखो कपड़ा फैलाई तो बाटे, ये कुल हमरे जिंदगी में लिखा रहा, आज तक फैलाए नाई रहे, लेकिन मेहरारू आई गई ना, अब फैलाव परी। यहरो से पिस जाई, वहरो से पिस जाई। महतारी अलगई बोले, मेहरारू अलगई बोले। अब काम ना करी भैया तो वहर बवाल मचाए। ई से कुल हमही करे पड़त है दादा। हाँ भैया बोलो। और बताओ जीजा, हमार बहिनिया ठीक ही? अरे यार कौन मेर ठीक रही है, कुल तो हमही करी धरी थे काम काज। अरे जीजा काहे झूठ बोलत हो? हमार बहिनी हमरे लगा फोन करे रही कि तो तोहरे सब सतावत हमरे बहिनिया का। तोहर माई हरदम काम पे काम, काम पे काम फुरमावत ही, ओका सुख चैन नाई देत हो घर में। ई से हम हमार महतारी आई था वहाँ। अरे का बात करत हो दादा, अब कौन मेर सुख चैन ली है मैं? और फोन लगाए नहीं तोहरे लगे। और का, हमार बहिन कुल हमसे फोन कइके बताइसी। इतना कुल दान दहेज ई नाते दिए रहेन कि हमरे बहिन से तोरे सब काम कराओ, ऐसे करे के चाही? ऐसे हमार मेहरारू लेके आवे ना दान दहेज तो हमका तू गिलासवा ना उठावे दी, और तोरे से हमरे बहिन से इतना काम काज करवावत हो। अरे भैया, कुल झूठ बोलत ही, हमरे एको काम वाम नाहीं करवाइत है। आ ऊपर से हमरे ही सब करीत है। बैठ के सिर्फ मोबाइल चलावे ली, खाई ले ली, वही सोई जाए ली, कुछ नाहीं हमरे सब करवाई धरवाइत है उनसे। ठीक है, वहीं आई, वहीं बात होई, फोन से कुछ बात होए ना सकत है, वहीं दूध के दूध, वहीं पानी के पानी होई, आइत है अम्मा के लेके। रखा फोन। ये गोल टोपी गजब करे बलमा, पनिया भरने गयो संग गए बलमा, टूट गई रसरी लटक गए बलमा, टूट गई रसरी लटक गए बलमा। यह देखो, यह तू वाले रही हो, पूरा हम घर में हेर डालेन। त का करे के हेरत रहे हो? कहूँ हम भाग थोड़ी ना जाब। मने इतना कुल दान दहेज लेके आई भागे खातिर? अच्छा, कितना कुल दान दहेज लेके आई हो दादा, कि तू तो धमकी देते हो, तोहार भाई अलगे धमकी देता, फोने पर में हड़काए है। इतनी तो चुगलहिन निकल गई, यस चुगली तू करे लागी अपने नैहरे। और का ना चुगली करीत हौ, तोरे सब यहाँ हमें सतावत हौ, तो हम फोन करके बताई ना का अपने भाई महतारी से? ठीक है, आवत हिन, देखी तो का हमार उजाड़ दी है। जौन तू करत हू ना, बहुत अच्छा करत हू। वलीरे रहो दिन भर, मोबाइल चलाओ, खाई लियो, सूतो, एको ना काम ना एको बूत, ऊपर से चुगलियो करत हू अपने महतारी भाई के लगे फोन लगाई के। जैसे मिली हू ना, तैसे बहुत अच्छा है दादा, तू जग जीती हू, जग जीती। वलीरी रहो, वलीरी रहो, को काम ना करियो। हाँ, हाँ, नाहीं करब, जा जौन करे खोतन कई आओ। और बताओ भैया, का हाल चाल बाटे? सब कटैया टैया होई गए? हाँ, हाँ, कुल निबुक गए, ठीक है ठाक कुल। और अपन बताओ? हमरा ठीक है, जौन कुल कटत है। ए समधिन, पीतिउ नाहीं पनिया? अरे नाहीं, लड्डुया खाए मना करत तो रसगुल्ला खाए के पनिया पी लिया। रसगुल्ला फसगुल्ला के भाड़ में। पहले ई बताओ कि कौन मेर के है तू, जौन तू पतोह नाहीं राख पावत हो? ए सुना सासू अम्मा, हमसे बात करो, हमरे माई से नाहीं। ई बताओ, कितना दान दहेज हम्मा दइ दिए रहिउ कि तोहार बिटिया वही का धमकी रोज दियत ही, ना एको काम ना एको काज करत ही, सिर्फ सूती बैठी रहत ही, मोबाइल चलावत ही। हम ही कुल कत्ती अंदर लेके आए रहे और कितना दिए रहे हम्मा धना दौलतिया? पहले हमें बताओ, का 3-10 लाख रुपया लेके आए हैं? हमें तो कौनो ओर से देखात नाहीं बाटे 10 लाख। संझा सुबेरे दोपहर उठत बैठत हरदम दहेज दहेज दहेज, एकदम मार दिमाग खराब कर दिया ई मारी के। एको रुपया पैसा तो हमरे हाथे नाहीं लाग। हमारे जी बहुत गलत बात बोलत हो। काहे नहीं के पाए रे, तू नहीं पाए घर में तो के तो पाए है? हाथ उठा लियो अगर केहू ना पाए हुआ के तो जने। हम नाहीं पाई, हम दूसरे का और नाहीं जानी थे। एक तो खिचड़ी खाए बैठे रहन, नंगाए गए रहन, लेकिन पाए नाहीं, दुई तमाचा ऊपर से पाए गए। तब हमें खिचड़ी खाए पड़ा जबरदस्ती, लेकिन कुछ के हाथे हमरे धरिस नाहीं है। अठन्नियो न पाए, अठन्नियो। ए भैया, तू नाहीं पायो, लेकिन तोहरे घरा में केहू ना केहू जरूरे पाई थी। 30 लाख रुपया गिना गिन दिए हन, 20 लाख पे फिक्स रहा, तोहर माई अलगे फोन करके कही, 10 लाख रुपया और हमें चाही, तब बियाह हुई, तो 10 लाख के और व्यवस्था करे हन। 30 लाख रुपया भैया ठीक को ठीक कर दिए हन। बिटिया हमार कोनो गलत नाहीं कहा थी। अब ना हमार बिटिया सुख में रहे, तो हमार जानो पैसा कुल पानी पड़ जाए। अरे बाबू, 30 लाख रुपया पाए हो तोहरे दूनो जने। अरे माई, तो काहे नहीं बताए पहले हम्मे? ई तो गलत तो है, घर के मनई हो तो बताए नहीं चाही। ए भैया सुनो, कौनो कम खर्चा नहीं भा है। डीजे फीजे, बैंड बाजा, बारात लइके गवा गा है। रथ वथ बुक करे रहन, गाड़ी घोड़ा बुक करे रहन, और ओकरे बाद में देखत रहो, एको कौनो चीज का कमी नहीं रहा, तो रुपया पैसा नहीं लागत हुआ का, 20 लखवा, 30 लखवा धरा है। हमरा का जानी 20 लखवा, 30 लखवा धरा है कि नहीं धरा है? तू जानो, और जौन कुल ले गए रहो, अपने धीमे ले गए रहो, तो हमरे धीमे ले गए रहो। कहिन के जौन मना कर रहा, तो ले गए रहो। अरे ना कुछ ले जाते, तब हम अपने बिटिया को पठाई, तो ऐसन बात नहीं है। ई भतार काटी तो बड़ी खैतरीन ही दादा। देखा तो समधी, देख लिया, ये कुल हुआ चाहे तोरे रहता अच्छा। अरे तोरे सब चुपाई मरबो मर्दे सामी नहीं का, हम बात करी था ना, हम हई तो का तोरे सब परेशान हुआ था, हम बात करी था। अच्छा ई बतावा जाए, जेकर बिटिया दान दहेज लेके आवत ही, तेकर बिटिया काम नाहीं करती? नहीं। नहीं, हमार बिटिया नाहीं काम करी। ई खातिर हम दान दहेज दिया रहे, काम करवावे खातिर, हम काम हमार बिटिया नाहीं करी। वैसे हम सोचेन चलो अच्छा परिवार है, अपन नीक फैमिली वाला, दे दे 2-4-10 लाख के बात हो तो औरो दे दे। 30 लाख रुपया हम टिक्का टिक दिया, हमार बिटिया को काम नाहीं करी। बताई दे बात, नाहीं करी हमार बिटिया। अरे रे मोरी मैया, ये नहीं देखाओ, तू नाहीं करे रू, आए रू अपने घरे काम। हमार दादा इतना रुपया नाहीं दिया रहे ना, तो हम कैसे नाहीं करते? वही ना तो हमें करत पड़ा, लेकिन हम इतना रुपया गिने हम अपने हथवा से, तो हमार बिटिया नाहीं करी, नाहीं करी तो नाहीं करी। हम नाहीं रखब, ऐसे नाहीं रखबो, ऐसे कैसे कहत हो मर्दे सामी, कैसे नाहीं रखबो? तू 70 दाईं गज परी तो रखबो। फिर कही तो चुपाई जा तोहरे सब, लेकिन बात नाहीं सुनते हमार। अरे हमरे माने कुछ है या नाहीं है? आय? हाँ, हाँ, बोला जाए, बोला जाए। ठीक है, आप लोग यह चाहते हो ना कि हमार बिटिया काम ना करे, तो नाहीं करी। हमार पतोह यक्को काम नाहीं करी। सुना था झिनकू, यक्को काम कहो ना, कहो ना अपने मेहरारू से एको काम फुरमावे का है। ए मटकना, तू कनवा खोल के सुन लियो, एको पतोहिया से कहे के ना है काम बूत करे के, बल्कि ओकर खाना पानी नाश्ता कुल हर चीज ले जाके ओकर सौके रे ओकरे रूम में पहुंच जाए के चाही। और यका तुहे करे के है, सिर्फ तुहे बस। ए झिनकू, एक बात और सुन लियो, हम कौनो शिकायत सुनी ना, इनसे बोल चाल भी बंद कर दियो। जौन मांगे तौन दियो, ओकरे बाद में आराम से रहे, कौनो दिक्कत ना है हमरे घर में रहे का। लेकिन काम एको जने अगर केहू कह दियो तो हमसे बुरा केहू ना होई। ठीक है बाबूजी? ठीक है झिनकुआ का बापा। ठीक है, आप लोग निश्चिंत होई का जाओ, तोहरे बिटिया से एको काम काज नाहीं केहू करवाई, बेफिक्र रहो। ठीक बा, अब हमरे सब चला जात है, जैसन मन कहे तैसन रखो, लेकिन हमरे बहिन से एको काम करवाए भर ना, बताई देत है। हालांकि, हालांकि। ए सुनो, यक्को जने इनसे ना बोलबो ना चलबो, कमो ना फिरबो, जब ये खुद जब कचाई जइहैं ना, तो खुद अइहैं बोले, खुद कहिहैं, "लाओ अच्छा, एक आध ठो कमो हम ही कइ लेई।" जब अपने मन से करिहैं तो ठीक है, लेकिन तोहरे सब एको काम इनसे ना कहो करे का है। सही कहा तो बाबूजी, जब कचाई जइहैं ना तो खुद ब खुद सुधर जइहैं। का करे का है हम्मे? हम तो आज से इनके लगे सुतबो ना करब। हम वही गइया बछवा के लगा वही घुरवा में सूत जाब, और चाहे वो पिछड़वा जौन बाटे एक ठो रूमवा सूत जाब, लेकिन इनके लगे सुतबो ना करब। रहिहैं ना अकेले, तब इनका दिमाग थौरी खुआई, ऐसा तो ना होई। अन्ना तो हम छुट्टा साँड़ छोड़ दी था, छुट्टा साँड़। हाँ, तो उहे बात है। बाबूजी, चलो तो खिचड़िया खाई लो, बनाए हैं। जाओ सरऊ, तू सुधरबो नाई। चलो खाई, परसो। देखे भैया, केतना ससुरारी वाले कह दिया कि नाई बोलब, नाई बोलब, लेकिन उनके बात पे कब्बो विश्वास ना करो। आ कुछ ना कुछ, कौनो ना कौनो बात पे बोली दिहैं, कि बिना बोले उनके सबका चली ना भैया बाबू लोग, बताई देत बात है। हाँ, आँख मूंद के विश्वास तो कब्बो करे ना इन्हें सब पे, कब्बो सुधरे वाली में कि नाई हुए इनके सब, रहिहैं वैसे जिंदगी भर, है नहीं कहे। हाँ?